जय राम प्रधान। जय राम, जय राम। कबे सुखवा, खाली है से साइत? हाँ, हाँ प्रधान जी, हम तो खाली नहीं। काहे, कौनो काम रहा का? हाँ बे सुखवा, नरेगा में काम आए बाटे। और तने ई गाँव में काम बा, जाने, बहरे वहरे ना जाए बा कहूँ दूर। अरे छेदी काका, नरेगा में काम आए बा हो, प्रधनवा फोन करे बा। अरे पूछ, पूछ प्रधनवा से, कहाँ बा कमवा? हेलो, हाँ प्रधान जी, अरे कहत है कि कमवा कहाँ बा, कौने जगह है? अबे बतावत हई सारे, ही अपने गाँव में बा, कहूँ बहरे ना जाए बा। अच्छा, अच्छा, अपने गाँव में बा? कौने जगह आई फिर हमरे सब? अच्छा, कई जने हो बा? तय अभी ओ छेदी काका है तोरे लगा कि नहीं? हाँ, हाँ, प्रधान जी, छेदी काका ही आए हमरे लगा। एनहु आई है कमवा पे। हाँ, तो सुखी बेटवा, तू और छेदी दोनों जने चला आवा ही बनवारी घरे। अच्छा प्रधान जी, बनवारी भैया के बुलाई ली का? उनहु नरेगा में काम करे कहत रहे। अरे सारे, बनवारी के ना बुलाई। अच्छा तो ठीक बा, ठीक बा, हम और छेदी काका आवत है फिर। जल्दी से कुदार फरुआ लेके बनवारी घरे कवारी आवा। ठीक है, ठीक है प्रधान जी, आवत है, आवत है, जय राम। जय राम, जय राम। चला छेदी काका, नरेगा में काम ठिकाइगा। अबे सुखवा, बड़ा दिन होइगा बे, नरेगा में सार कमवे नहीं आवत रहा। आज कितना दिन बाद काम मिला बा। चल अब दिहाड़ी करा जाए, ओकरे बाद संझा के फिर शीशी लगाई के बढ़िया मजा करा जाए। हाँ, चला, चला छेदी काका। हाँ बेटवा, हाँ, और आगे ले, और आगे। हाँ, बताया प्रधान। हाँ, और आगे, और आगे ले। हाँ, ये पूरा घर गिरा दे सारे के। हाँ, बतावा हो प्रधान, कहाँ कमवा करे के बा? अरे सारे, यहीं करे के बा कमवा, और का बिल्लाइत में जाए के बा? अच्छा प्रधान, यही कमवा बा हो, का काम बा? अब काम इहे बा, हियाँ से एक ठी हाईवे पास भा बा। बनवरिया घर तोड़ तार के अप्पर से हाईवे बने। अरे ई का कहता हो प्रधान? अरे प्रधान राजू, बनवारी घर तूर के हियाँ से हाईवे बनवावता हा? बुढ़ऊ, हम ना बनवावत है, सरकार पास के बा हियाँ से हाईवे। ई जौन घरा है ना, ई सरकारी जमीन में बना बा। यही से ऊपर सरकारी आदेश आए बा कि घर तोड़ के हियाँ से हाईवे पास होए। अरे प्रधान, तो बनवारी भैया जानत है ई सब कि नाय? बनवारी भैया से बताया कि नाय? हम काहे बताई सारे, हम का खबर है बनवरिया के? अरे घरम ना होए बनवारी, सोत ओत होए सब। अहित घरा गिरा वहीं दबा के मरी जाए। अरे सब यहाँ काम कराए आया है कि कानून बाँचे? अरे प्रधान जी, बनवारी यहीं दबा के मरी जाइए और हमरे सब यहीं पर से हाईवे बनाई दिया जाए तो हमरे सबका पाप लागे, पाप। अबे सारे सुखवा, पाप पुण्य सारे छोड़, एक ही काम जितना जल्दी खत्म करबा तो है सब उतना ज्यादा पैसा मिले। हाँ, नरेगा में जितना मिलत रहा वही डबल तिबल मिले। हाँ, हाँ, हो छेदी काका, अरे पैसा तो डबल मिलबे करे, ऊपर से दारू मुर्गा फ्री रहे। अरे यार, पूरा हो प्रधान। अरे यार, तो प्रधान जी बतावा, चाहे बनवारी घर हुए, चाहे टनवारी के, सब तूर डरावा जाए हमरे सब। हाँ, रुका, रुका, पहले जेसीबी से घर गिरावे दिया, ओकरे बाद तोहरे सब समथर किहा। हाँ, जेसीबी वाले भैया, आगे ले, आगे ले ले बेटवा, आ दे पूरा घर सारे। अरे हुआ देख रे चुलबुला माई, अपने घरा के लगा जेसीबी ओसीबी के साय बा। अरे हाँ, तब तो बात में नहीं देखात है। अरे चल देखी तो अपन घरा तो ना सारे गिराई देता है। ये कवन हुआ है ये काटे, ये चलो देखी तो। तो प्रधान जी जल्दी जल्दी गिरवावा राजू घरा, ओकरे बाद हमरे सब अपन काम शुरू करी। हाँ छेदी काका, ए जेसीबी वाले यार जल्दी करा राजू, तू तो बहुत सुस्ती से काम करता है। और राजू घरा जल्दी से सारे के, तबे बनवरिया आ जाए तो सार बवाल मचाए। ओ तोरी ऐसी के तैसी। का कहता रे तोरन सारे? अरे हमारी मैया, ई तो बनवारी भैया आइ गए। अरे बपैया, अब का हुए? ई तो सार प्रधनवा आए, ई सार का करत बा हमरे घर आए के? का हुआ प्रधान? हमरे घर का करे आया हा? हमरे नाव से कॉलोनी आवे का? बे ले ली हूँ मटका कॉलोनी। मैं वटवा देहे रही हूँ कि कॉलोनी मांगत यहाँ। तो भैया काटू का करे हमरे घर आया हा? कॉलोनी आ रही है, ये काटू खाइए, हमारे लेटरिन आ रही है, खाइए। अरे सारे प्रधनवा हियाँ हमरे घरा का करे आए है सा? ई सारे जेसीबी ओसीबी लइके का करे हियाँ आए है? जेसीबी से तोहार घर गिरे, जाने? हाँ, हियाँ से हाईवे पास भा बा, हाईवे। जवन तोहार ई घर बना बा, ई सरकारी जमीन में बना बा, जाने? खुद तोरी ऐसी तैसी प्रधनऊ। सारे ई जमीन हमार दादा बाबा हमारे नाव कइ के गा है। सारे तू कहा था कि सरकारी जमीन है, तोरी प्रधान की ऐसी तैसी। ए लखा बनवारी, तोहरे गुर्राए से हम डराए ना जा, जाने? यह नेकपालो आए हैं, पूछ लिया इनसे। ये तोहार घर जवन है, सरकारी जमीन में बना बा। ऊपर से आदेश आए बा, ई घर तोड़ के, ये ऊपर से हाईवे पास होए। नेकपालो आवा हो, आवा, इनका दिखावा कागज, नक्शा दिखावा इनका जमीन के। हाँ, ये देखिए बनवारी जी, ये नक्शे में देख लीजिए, साफ साफ लिखा है, ये तुम्हारा घर जो है सरकारी जमीन में पड़ रहा है। अरे नेकपालो, तू घूस खाए है? ये लखा नेकपालो, टेकपालो, ई नक्शा नक्शी हमें ना दिखावा जाने। ई घर ऐसे ना बना बा जाने। ये हमें हमारे खून पसीना कमाई लागी बा। अब चाहे खून पसीना कमाई लाग होए, और चाहे डाकू हसीना कमाई लाग होए, जाने दुलहिन, अब सड़किया पास होई गया बा, हाईवे हियाँ से बने। प्रधान हैया काटू चुलबुलवा के माई इन्हन सारे कुल मिला है, कुल का सारी घूस खवाए बा। अपने सब एका सारे कोड नाहीं दे रहन, वही सारी बदला निखारत बा। बदला तो लेबै करब सारे बनवरिया, केतनी दाएं सारे तोर गोड़ छुए रहन कि हमें वोटवा दइ दे, दइ दे, लेकिन सारे ऐन टाइम पे सारे ते वोट नहीं देस हमें। अब सारे चुन चुन के सारे बदला लियब हम। तोहार बदला हैया काटो, अब तोहरे मुँह में डाल दियब। देखी थी तू कैसे हमार घर तोड़त है। जब तक हम जिंदा है तब तक हम अपने घर के एक ईंटा न गिरे दियब। अरे आ जेसीबी मंगाए, जेसीबी अब्बा 1 मिनट में, 1 मिनट में घर आवारा चकनाचूर होइ जाए। अरे हमरे घरे में जेसीबी टच होइ गए तो सारे तैका मार के गिराए देबे ही। आ थई हैया काटो, अपन भलमनसी चाहत है, भागी जाया। नहीं तो मछड़ा छड़ा उखाड़ के फेंक दियब। अरे ऊ प्रधनवा पिछवा सारे कौन दुइ मिला खड़ा है? सुखवा है का? औ अकवा हमारी जान छेदिया है का? अरे सुखिया, छेदी काका तो मिला है। अरे नाही, नाही बनवारी, अरे नाही ओ दुलहिन, हम नाही मिला है एकरे साथे। अरे भौजी, हमरे से तो खाली नरेगा में काम करे आवा गा रहा गा। हाँ हो बनवारी बेटवा, हमें नाय पता रहा कि तोहार घर गिरावे के ताईं सार प्रधनवा बुलाए बा। इन्हना सारे सुखवा उखवा मिला है एक साथे। अरे नाही बनवारी भैया नाही। अरे सुखवा सारे काहे डरात हा तनहन? अरे पैसा मिले डबल, सारे डबल तिबल मिले। सारी प्रधनवा कुल का पैसा खवाए बा, घूस देहे बा। देखा बनवारी, तुमका प्यार से समझावत है, समझ जा। ई सरकारी काम है, एमा अड़ंगा न डारा, नहीं फंस जाबा। अरे काहे अड़ंगा न डारा बा? हमरे घर मा से सारे रोड बनाउबा, हाईवे पास कराउबा, और सारे हम कुछ ना बोलब। अरे ई प्रधान के ऐसी तैसी। आ थई प्रधान सारे भाग गए हमरे घर से, नहीं तब्बे उठाओ लाठी सारे मार मार यहीं गिराई दियब। ए लखा बनवारी, ज्यादा उ करबा, अब्बे बला पुलिस और लई जाए सारे जेल में तुमका। जाए दुइनो परानी जेल में चक्की पिसबा। अरे वसे पहले हम तोर मर्डर कर दियब। तो भागिन जाए सारे हमरे घरे से। कहा थे प्रधान भैया का तो भागी जाए हमरे घर से। आज हमार खोपड़ी खराब है, अब्बे ही गिरा गिरा मारे तुमका। मटका तू हमें धमकी दियत है, हाँ? तोहरे धमकी से हम डराए जाब? हमहू प्रधान भई है गांव के प्रधान, हमरा ऊपर तक पहुंच गया। पुलिस दरोगा सब हमरे कांटेक्ट में है। अरे तुमका इतना समझ में आई, तू लाते के देवता हुआ, लाते के, तू बाते से न मनबा। चुलबुला के माई रे, अटैक कर दे सारे के ऊपर, सारे कहीं गिरा मार खूब। हाँ, हमहू के लागत बा एका हैया काटे का मजा चखावे के पड़े। अरे छेदी काका, मामला गरम होत बा। हाँ सुखी बेटवा, चल भाग हियां से सारे, नाही तो अपने सब पेला जावा जाए। चला छेदी काका, भागा हियां से, नरेगा न टरेगा। चुलबुला के माई देर ना करब अब। का सारे के मोछिया वहाँ गिरा, सारे के मार खूब। लखा बनवारी, तोहरे हर काय सब न डरा जा जाने। कि जो हैया काटू तुमका हम बतावत हई। अरे मरी मैया हो, मार लगे, मार लगे। ए, ए, तू कहाँ सारे भागा, तू ले लिया कुछ। हाँ, चुलबुला के माई, तनी गिर के मार सारे का। हैया काटू, हमार घर तोड़बा तू। ओ, अरे मरी मैया हो, अरे छोड़ दे रे मटकी। अरे मरी मैया। अरे घरे मा से हाईवे पास करवाया, हैया काटू, तू भगवती धर। भैया हो, मार भगवती मटकी, भैया। सारे का देख, हमें मारा थी। अरे, उठे ना चुलबुला पप्पा तो हमारा। अरे नहीं रे चुलबुला भाई, हम मारा तो हमरे ऊपर केस बने। और तू मरबी तो तोरे ऊपर कौनो केस ना बने। मार, मार, मार सारे का। ये ले, ये पकड़।